मझली जिज्जी, बूढ़ा बुढ़ऊ हमरे घरे आवत है। अब तुही बताई दियो छोटका, इतना कहाँ हमरे दूध धरा बाटे कि 50 दाईं बूढ़ा बुढ़ऊ कहिया चाय बनाई के पियाई? चीनी पत्ती सब चीज के खाना खर्चा नहीं लागत, और इतना कहाँ हमार मर्द कमात है? उन्हें बूढ़ा का इहो तो सोचे के चाही, इतना कमागी धमागी नाई बे तो महन्नौ के दूध चीनी पत्ती 75 दाईं कहाँ से चाय बनाई के पियइहैं? औ बहिनी, ई बात ही तो छोड़ो, जाए दियो। एक बात ही कही बहिनी छोटका, अब्बे तू मनबे न करबू। बूढ़ा ई ना जवन कहि दिहैं बुढ़ऊ कि हमार ई खाए के मन कहत है, हुसि जइहैं जबरी वही रसोइया महिया, जवन उनके मन केहे पूड़ी, पकौड़ी, बड़िया, फुलौरी, कुल चीज बहिनी मियर मियर के बनाई के खवइहैं बुढ़ऊ कहिया। बस इहे तना हम कहेन कि इतना कहाँ से खर्चा पर्चा आवे, जौन हमारे मर्द कमाई कमाई दिए तो तोहरे सबका खवाई। बस बहिनी, उठाए लिहीं झोरा, टन्न दे चल दिहीं तोहरे खिया। कहीं जात हन हम, तोहरे खिया ना रहब हम, अपने छोटकी खिया। अई छोटका, कल्हिये हमार भैया आए रहे हम्मै आने, लेकिन कहेन नाई भैया, आज हम ना आए पइबे, अउर बिहान हम ही आई जाब अपने, आने हम्मै ना आयो, तनिका घर के साफ सफाई कई लेई, तो आई आपन आराम से। अब हमरे तुही बताओ, अभी नई हम आए हन, हमार गौन आए है, दुइये चार महीना भय है, तो अपने मन के घूम टहरी तो लेई कि बैठ के बूढ़ा बुढ़ऊ कहिया खवाई। बिहान का हमरे लड़िका पड़िका होइ जइहैं, तो हमरो हाथ गोड़ बन्हि जाए, अपनी मर्जी से कहूँ नाई आए जाए सकित। जब तक नाई है, तब तक तो अपनी मर्जी से घूम टहरी लेई कि बैठ के हियाँ बूढ़ा बुढ़ऊ कहिया हम खवाई। अब बताओ भला, बूढ़ा बुढ़ऊ का सेवा करी कि अपने नैहरे जाई हम? अब बड़की जिज्जी के देखो, जाए के 15 दिन से नैहरे बैठी हैं, अब बूढ़ा बुढ़ऊ कहिया हमरे से के मूड़े माथे छोड़े हैं। भाई, बड़की जिज्जू के गलती नाई बा, उनहू का मतलब है कि तीन पतोह हैं तो तीनों जनी करें, हम अकेले काहे करी? लेकिन हाँ भाई, हमार अभी नई नई शादी भय बा, हम बूढ़ा बुढ़ऊ के सेवा न कर पाइब। हम तो भाई अपने मर्जी से घूमब टहरब। आवे दियो बूढ़ा का, अब्बे बात करित है। अच्छा ठीक है, फोन रखित है, पहुँचितिन होइहैं तोहरे घरे। का होत है पतोहिया? आई गई बूढ़ा, का होत है काव? जाइत ही अपने नैहरे घूमे टहरे। देख ले कौन मेर बात करती है, तोहर छोटकी पतोहिया हुए, अभी तीनो चार महीना नाई भइन है आई। अच्छा जाए दियो, चुप रहो, पतोहिया जाती है नैहरे तो जाए दियो, चाभी वसे ले लीन जाए, अपने सब रहा जाए। कौनो बात नहीं है दुलहिन, जाती हो नैहरे तो जाओ अपने नैहरे, घर के चभिया हमें दे दियो, अपन हमरे दोनों जने बनईब खाब, रहब, राशन पानी हइये बा, जब तहर मन कहे तब आपन लौटियो आराम से। का कहियो बूढ़ा, तुहे चाभी दे दी? चाभी नहीं बा, तुहे सब कुछ दे देबे हम। मर्द हमार बम्बई कमात है, इन्हें चाभी दे देई, अपने मन के अल्लम गल्ला करें, ये कुछ न दियब तुहे हम। चाभी लेके और ताला मार के जाब हम। बड़की पतोहिया हमार नैहरे गए बाटे, और कुछ दिन मझली के महिया रहेन, कुछ दिन तोहरो के महिया रहली, काहे एक जनी के बोझ बन के रही? आखिर महिया तीनों पतोहिया तो हमरे हुए। का कही बूढ़ा, चाभी नहीं बा तुहे वो दे देब हम। चाभी दे के चली जाई हम, राशन पानी भराई, अपने बिटियन का बराई के बढ़िया बढ़िया खाओ पियो, सारा राशन पानी मरवाए दियो हमार, कुछ ना दिया तुहे। और का बाय तोहरे बूढ़ा, जौन तुहे चाभी दे के जाई हम? खेती पाती तो सारा मुकदमा चलत है तोहरे, कौनो चीज तोहरे हइये न बाय, कौनो चीज पहिर हम तुहे चाभी देई? कुछ न दियब। और रुपया पैसा तोहरे नहीं बाय, तू कहियो मुकदमा जीतबू अपन खेत पैबू? कुछ न दिया तुहे बूढ़ा, खाओ चाहे ना खाओ। जात ही बूढ़ा अपने नैहरे हम, हमरे भरोसे ना रहो, अपने भरोसे रहो, करो खाओ। देखियो बूढ़ा, देख लियो, उठाई लियो झोरा, चल दियो टन्न दे, कि तोहरे कहे ना रहब, जाती छोटकी कहे में रहिब। चली गा छोटकी पूछ उठाई के, अब चलो वही मझली कहे मा। चलो अब का करा जाए, बड़की तो अइबे नहीं किस, अब वही मझिलकिन कहे में चला जाए। ये देखो ले हाल, आठों दिन नाई भई अपने नैहरे गए, देखो कितना दुआरे पे ये घास भूसा हमरे जामि गे, और केउ काटियो नाई लिहिस कि काट के चौवा चांगर कहिया खवाई पियाई दिए। चली बहिनी अब बैग वैग धरी और खुरपा उठाई, एका छोल छाल के भैंसी वैसी कहिया खवाई दी, है नहीं तो। आई का बताई बहिनी लोग, अपने नैहरे गए रहन, नैहरे के सुख चैन तो बहिनी अलगे रहत है। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। हमार लागे मम्मी तोहार लागे सासू, हमार लागे मम्मी तोहार लागे सासू, बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। ऐ का बताई बहिनी, एतना घास उसियार जाम गे हमरे दुआरवा पहिर कि का बताई। ऐ पियास बहुत जोर हमरे लाग है, जाई एक लोटा पानी पी ली, बैग घर मा धइ ली। ऐ भक्तियो बहिनी, का जनी कहाँ हमरे सासू अम्मा ही नहीं देखाती हैं, कहाँ गए होइहैं? अरे वही छोटका मझिला खिया होइहैं, तो जाई बलाए लाई, कि चलो सासू अम्मा चाय वाय बनाई पी लियो, फिर आपन आओ तू, हम आपन दुआरा मुहारा साफ सुथरा करी। अरे चाहे छोटका खिया रहा, चाहे मझिला खिया रहा, चाहे हमरे खिया रहा, आखिर में हियाँ जेठ बड़ी पतुआ हम ही तो होई, तो हमरो तो फर्ज है। तो जाई बलाए लाई कि चलो भाई चाय पानी पी लियो, फिर एकरे बाद जहाँ तहार मन कहे तहाँ तू रहो। हे बूढ़ा, नाई राखी छोटका तुहैं, चली आओ मुँह उठाई के बैठू हमरे दुआरे पइयर, हमहू नाई राखब तुहैं, तोहर ठेका नाई लेहे हई, फोन कइके बलाई लो अपनी बड़की पतोहा का। लेबू तो सब जनी हिस्सा कूरा, तो खाली बड़किन पतोहिया हमार जिम्मेदार है? कैसे हिस्सा कूरा बूढ़ा? आ कौन तोरे हिस्सा कूरा धरा बाय? घर दुआर सबका बराबर बाँटी देहे बाटू, खेत बारी बाय जौन बटैया देहे बाटू, और रुपया पैसा तोरे हइये न बा कि कहियो जिटबू। और हमरे इतना नाई बाटे कि तुहैं दूनो परानी का बैठाई के खवाई। हम आपन दुइ ठो लड़का बच्चा जियाई कि तुहैं जियाई? जाओ आपन जहाँ मन कहे तहाँ जाओ, और नहीं जाओ अपनी बिटियन खिया रहो, लेकिन हमरे खिया नहीं तोहार ठिकाना है अब। बस करो मझिलको बस, इतना गया गुजरा नहीं है बूढ़ा बुढ़ऊ हमरे कि जाए के अपनी बिटियन खिया रही हैं। अब हम आई गए हैं। मने तोहरे सब जनी दुई रोटी नहीं खवाए सकतू बुढ़ऊ बुढ़ऊ कहिया। घर दुआर लिहू, गहना जेवर लिहू, सारा हिस्सा हैसियत सब कुछ तो लइके बैठी बाटियो, और दुई रोटी नहीं ये सब जनी बनाई के खवाए सकती। बूढ़ा बुढ़ऊ के पेट हमरे भार कइ दीही, चारू अचखटी हम डोली गेन। आई गए हैं हम अपने नैहरे से, अब हम खवाई बनाई के अपने बूढ़ा बुढ़ऊ का। हमरे इतना नहीं है कि हम सबका खाना खर्चा उठाई, हम ना खवाए पाइब। लइ जा अपने घरे, खवाओ अपने बूढ़ा बुढ़ऊ का। अरे, हमार पतोहिया आई गे। चल पतोहिया, चल लइ चल हमें अपने कई महिया रख। दुइये चार दिन खातिर डोल गए बच्चा, बहुत परेशान होइ गेन। हमरे दूनो जने के पेट भार होइ गए। हाँ, चलो सासू अम्मा, हम बनाई खवाई तोरे सब जने का, हम तोहर सेवा करब। आखिर में ये दुई रोटी अपना खाई थे तो तोरे सबका नहीं खवाई पाइब? और कौने चीज के कमी बाय हमरे? भगवान हाथ गोड़ देहे है, अपन मेहनत मजूरी कई के कमाई लेत है, अपनो खाए सकी थे, तोरे सबका खवाए सकी थे। चलो, अब हम आई गए हन, कौनो टेंशन नहीं है। आई गई बहिनी बूढ़ा टूढ़ा, छुट्टी मिला। आए रही मुँह उठाई के बैठ के हियाँ खाए, बैठाई के इन्हें खवाई, बैठ के बढ़िया आराम से गुटुर गुटुर खाए। इन्हें कौने लालच से बैठाई के खवाई? का इनके बाय? घर दुआर बाँटी देहे ही, गहना जेवर सबका बराबर दई देहे ही, खेती पाती हइये न बाय, सारा मुकदमा चलत बाय। तो कौने चीज खातिर इन्हें बूढ़न चौका बैठाई के खवाई? गई दादा, बला टला हमार। ए अम्मा, ऐसे नहीं करे दादी के साथे। तू चुपाई मारे रहो, नहीं बतइबे तुहैं, तू का जानो? अरे बहिनी, ठंडी महीना में हियाँ गरमे गरम खाना अच्छा लागत है, गरमे गरम बनाई देई, आवे सासू अम्मा हमार खाए लिए। ए अम्मा, अम्मा, नहाए भय हुआ तो आओ खाए लियो गरम बाई खनवा। का बताई बहिनी, गरमे गरम खाना खाए के मजा अलगे रहत है। ए सासू अम्मा, चिंता ना करो तू, हमरे लगे रहा, जौन हमरे जुरे आटे, जौन मेहनत मजूरी कइके लाइब, जौन अपनो खाब, जौन तुहू कहिया खवाइब। टेंशन तू तनिको न लियो, केहू लगे तुहे जाए के कौनो जरूरत नहीं है, और हमरे कौनो चीज के लालच नहीं है कि तू हमें दियो तब्बे हम तोहर करी, नहीं ना करी। अई का बताई दुलहिन, तू चली गई है 4-5 रोज, जौने मुसीबत से हमार कटा है कि का बताई। न जावा करो दुलहिन, हमरे सबका छोड़ के नैहरे। अई का बताई सासू अम्मा, तोहरे सबका छोड़ के हमार जाए के मना नाई रहा, लेकिन का करी, हमरे अम्मा के तबीयत खराब रहा, और हमार अम्मा फोन कइके बलाए लिही, कही बच्ची चली अउतू तनका देख लेतन, ठंडी महीना बाटे, बहुत मुँह लाग है, चली आओ बिटिया। यही के मारे चली गेन सासू अम्मा, नहीं जाइत ना हम। बढ़िया किहू दुलहिन, चली गयू, घूम आयू, तोहर महतारी रही, मिल भेटाई आयू। कहाँ वे सबका खरती अपन नैहर छोड़ देबू? और कहाँ चला गए अंगनू बेटवा, भी आए नहीं, औते वहू घर में रहा, अपन खाई लेते खनवा। ए बाबूजी, तू खाओ गरम बाय रोटिया ओटिया खनवा नवा, अब्बा वे अइहैं तो अपन खाबे करिहैं। आई गयो बेटवा, आओ बैठो, दुलहिनिया गरमे गरम बनाए बे, खाए लियो अपन। ठीक है अम्मा, खाए लेइत है खाना। ए दुलहिन, चली जात हो तू मेहनत मजूरी करे खेते, और सारा दिन अकेले रही तो हम बैठे बैठे कचाए जाइत है, तो बताई दिया करो, कोनो काम हमहू कर डारा करी, जिन साग सब्जी न रहे तो चली जाई अपन ले आवा करी हम। अई जाए दे तू सासू अम्मा, दुई ठो रोटी तुहे बनाई के खवाई देइत है, त का तुहसे काम धंधा हम करवाइब? ई हमसे ना हो पाए। अरे जाए देव अम्मा, ई तू का कहत हू? दुई रोटी तू खात हू तो तुहसे हमार मेहररुआ काम करवाए? तो चुपाई मार के खाओ, दुआरे महरे बैठी रहा करो बस। हे अम्मा, हम छोटका मझिला ना होई कि दुई रोटी खवाई के तुहसे काम धंधा करवाइब। चुपाई मार के खाओ, दुआरे महरे बैठी रहो बस। तीनों पतुआ महिया तोहरे संस्कार अच्छा है दुलहिन, शुरुए से तू हमार सेवा किहू है, तोहरे अंदर कौनो लालच के भावना नाई है। कैसे छोटका इतना जल्दी चली आयु अपने नैहरे से? तू तो कहत रहू कि खिचड़ी उचड़ी कई के अइबे। अई का बताई तोसे मझिला जिज्जी, एक ठो हमरे भौजाई है, बड़ी हरहटी है, बहुत दुष्टी है ऊ। इहै तो सबसे बड़ा नरक है नैहरे महिया। जब भौजाई आइ जाए, भौजाई के न सुनो तो महतारी रिसिही परे, और महतारी के न सुनो तो भौजाई रिसिही परे। आखिर मा हमरे सब करी तो का करा जाए? यही के मारे तो हम वनसे न बोले तो वह मुँह फुलावे, वनसे न बोले तो वह मुँह फुलावे। हम कहेन अबहीं खिचड़ी सकठी बाय बहुत दिन, चली थई अपने घरे दुइ रोटी बनाई के बढ़िया ठंडी महीना कुरकुरे गरमे खाई के वल्लभ, हियाँ के परपंचे में हियाँ परे। ई कैसे जेठानी जी हमरे घरे आयु तू आज? कल्हिया तो तू बूढ़ा बुढ़ऊ खती बहुत हमसे चनचनाती रह्यू, अब आज कैसे कौनी खुशी महिया ई छेना वाना लइके आए हयू? अरे कौनो बात ही नहीं है देवरानी जेठानी महिया, थोड़ा बहुत तो कहा सुनी होई जात है। अब दुई रोटी बूढ़ा बुढ़ऊ का बनई के खवावे खातिर दोनों जनी किटकिट करत रहू, तमाशा करत रहू, तो वह हम कहेन कि तोरे दुई जनी का करे के कौनो जरूरत नहीं है, अब आई गए हन, अब हम कई लियब। अ लियो, छेना लइके आए हन, खाई लियो, मुँह मीठा करो। बड़की जीजी, कौने खुशखबरी महिया मुँह मीठा करी? कौन ऐसे खुशखबरी मिल के तू हमरे घरे छेना लइके आयु? अपने घरे तो हमेशा झगड़े हुअत है, करकचवे हुअत है, तो कौन ऐस खुशी आई गे तू छेना लइके आयु? यही के खुशी महिया लइके आयन है, तू मुँह मीठा करे खाती। जौन बूढ़ा बुढ़ऊ के खेतवा चलत रहा मुकदमा महिया, वो बुढ़ऊ हमरे जीत ही गए। वकील आए रहा अभी के, कागज पत्तर दई के गए, अपने सबके पास फिर खेती बाड़ी होई गए है। तो वह हम कहेन कि लाओ जाई दोनों देवरनियन के मुँह मीठा करवाई आई अपने। तो हाँ, दोनों जनी सुनी लियो, तो हमरे बूढ़ा बुढ़ऊ जीत गए मुकदमा, खेत मिल गए। यही के खुशी महिया हमरे बूढ़ा बुढ़ऊ पूरे गांव भर में छेना बटावत है। अरे वाह जेठानी जी, बहुत बढ़िया खुशखबरी दिहो कि हमारे बूढ़ा बुढ़ऊ खेत बारी सारा जीती गए मुकदमा। अब यही लागे जाई के अपने बूढ़ा बुढ़ऊ के गोड़े गिरित है हम। अच्छा ठीक है, लियो दोनों जनी बाँट के आधा आधा खाई लियो, और जाई हम पूरे गांव भर में बाँटी देई। अरे चलो बहिनी, जाई पूरे गांव भर महिया बाँटी देई, हमरे घरे कितना बड़ी खुशखबरी है। अरे ये मझिलकी जिज्जी, जवन हम सोचेन वही तुहू सोचती हो। हे मझिलकी जिज्जी, अरे मुँह मीठा बाद में किहो, छेना वना खायू, जल्दी से चली के और बूढ़ा बुढ़ऊ से माफी मांगो, उनके गोड़े बहरावा जाए। घरहिन मा मंदिर बनैबे, तीरथ करे हम नाही जाब। घरहिन मा मंदिर बनैबे, तीरथ करे हम नाही जाब। सासू का गौरा ससुर जी का शंकर, सासू का गौरा ससुर जी का शंकर, पति जी का विष्णु बनैबे, तीरथ करे हम नाही जाब। घरहिन मा मंदिर बनैबे, तीरथ करे हम नाही जाब। ननदी का तुलसी देवरानी का दुर्गा, ननदी का तुलसी देवरानी का दुर्गा, देवर का लक्ष्मण बनैबे, तीरथ करे हम नाही जाब। घरहिन मा मंदिर बनैबे, तीरथ करे हम नाही जाब। ए सासू अम्मा, कहतू तो ई तहार चटिया खोली के आज नवा मॉडल के फैशनदार बार बांध देत। हाँ पतोहिया, बूढ़ा कहिया हीरोइन बनाए दे हीरोइन। आज ही तो जमिके पार्टी होवे के चाही। 10 साल से मुकदमा लड़त रहेन, आज हम जीतन है। आज हमरे जिंदगी के सबसे बड़ी खुशी के दिन है। आज अच्छा अच्छा खाना बनाए डारे दुलहिन, और सबका टोला मोहल्ला कहिया बलाई के खवाए देहु, और पूरे गांव भर में मिठाइया बंटवायो कि नाई दुलहिन? हाँ सासू अम्मा, ससुर जी सही है तो कहत है, आधा बुढ़ान है तू, आधा जानबूझ के तू बुढ़ान बनी रहत हो। लाओ, अच्छे से ही चिमटी उमटी लगाई के फैशनदार बार तहार बांध देई आज हम। ए नाही दुलहिन, हमें चटिये अच्छा लागत है। एक तो पाक पाक हमार बार बाय और खुल्ला बार बांध देबू तो चुरैल की निहायत लागब हम। जैसे बाय हमार वैसे बांध दियो। ए सासू अम्मा, संझा के काव काव बनाए डारी? जई उर्दे के दाल भिए देई, दही बड़ा बनाए डारी, पूड़ी बनाई ली, खीर बनाई ली, पनीर बनाई ली, दरभरी बनाई ली, सब बढ़िया बढ़िया आइटम बनाए डारी, सब आपन खाए पी ले। अरे वाह मझिला जिज्जी, आज तो लागत बा जम के पार्टी होए, गांव भर के खवाई होए, लागत बा आज अपने सबके संती खाना बने। अरे देरी ना करो छोटका, जल्दी से चलो, बूढ़ा के गोड़े गिर के बुढ़िया कहिया पटावा जाए। हाँ दुलहिन, जवन जवन तोसे सपरे, जवन जवन तहार मन कहे, आपन हर मन पसंद का खाना पीना बनाए डारा करो। सुकलाइन का बलाई ले, मिसलाइन का, भुलावन काकी कहिया, सबका बलाई के बैठाई के सब साथे बैठ के खाए पी लीन जाए। लाओ सासू अम्मा, तहार गोड़ दबाई देई हम। लाओ सासू अम्मा, तहार चोटी बढ़िया से हम पोस वाला बांध देई। हमरे मेर तो के बार बांधी नहीं सकत। जितना अच्छे से अपने सास का हम सेवा करे जात है अब। भगाई इन्हन ससुरन का जड़ी नियन कहिया। जब दुई ठो रोटी दिए के रहा, तब अपने दुआरे पर से दोनों जनी दौड़दौड़ाए दी, भगाए देहे रही। अब आ जाही हमार सेवा करे, भग यहाँ से। अरे ससुर जी, काहे ई मेर बोलत हो? आखिर मइहाँ हमरे सब तो तहार पतोहिए हुई, तीन पतोह हन तो काहे ई मेर करत हो? यक्का आखिर तीनों जनी कहिया देखो ससुर जी। अरे जाए दियो ससुर जी, आखिर मइहाँ गलती होई गए हमरे सबसे, आखिर मइहाँ हमरे सब तो तहार तो पतोह हुई, तो ये थोड़ो कहा जात है। भागी जाओ हमरे दुआरे पर से दोनों जनी, नहीं उठाई के सोटा अब काट डारब तोहरे दोनों जनी कहिया। तोहरे दोनों जनी का सोचे है यू? तोहरे दोनों जनी के चतुरई कुली हम जानित है। हमें चूतिया बनावे कोशिश न करो। जब दुई ठो रोटी हमें दिए रहा, तोहरे दोनों जनी के दुआरी रहन, तो दोनों जनी दौड़दौड़ाई के भगाए देउ हमें। कहियो जाओ अपने बड़की पतोह के लगे, और ज्यादा होशियारी हमसे न करो। आज हम मुकदमा जीत गए, हमरे लगे खेत बारी होई गए, तो सब जनी दौरी दौरी चली आयु सासू अम्मा, सासू अम्मा करे। हट जाओ हमरे आँखी के सामने से सब जनी। दौरी दौरी चली आई दोनों जनी छछुन्नरियस कि चली बूढ़ा बूढ़ो के अब नाव खेत बारी होई के, चली पटाई ले आई अब।